दुबे जी। हाँ भैया। चला आवा चली होटल में, वीआईपी होटल में चुनिंदा चीज को चाप के खावा जाए। चला, आओ चली। काहे से कान लग जाए, सावन न मिले। हाँ? हाँ। का हो? कहाँ बड़ा सज धज के चल देहत गए? या देख, जात है हम सबे होटल में और वीवीआईपी व्यंजन खाए। अरे तो वीआईपी चीज घरो ले आके बनवाई सकत हो तो। घरे वाले उ सब नाई खाते जौन हम सब खाई जात है। अरे भैया, ऐसन का तू सब खात है जौन घरे वाले न खाई है? ये का बताई दुबे जी, नहीं कितना समझाई यार। ऐसन हम सब जात है चिकन बिरयानी और लॉलीपॉप खाए। काहे से कास लग जाए सावन तो कुछ मिले है ये निकाली से एक महीना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया भैया। बतावा, साल भर तू सबे चाम के मुर्गा, मछली, मटन खाबे, और कल से भगवान के सावन लग जाए तो एक महीना बड़का भक्त बन जाबे। अरे। और बतावा कि जौन सलिया भर इतना पपवा करत है कि मुर्गा, मटन, मछली, कुछ दारू खात पियत है, एकर कुल पपवा का एक महीना में भगवान माफ कर देंगे? ये बताओ, दुनिया खाता, का हमहीं सब अकेले खात है? और पाप जौन बाटे, कहत है पाप लागे, बेचत बा उ, ओके पाप लगता ही ना, काट काट बेचत, अब हम सब खात हई, हम सब खा पी पैदे घा हई। बहुत बढ़िया। तो महाराज जी बतावा, जब तू खात है तब काटत बा? हाँ। जब तू खाब छोड़ देबा तो केका बिना काटे, ई बतावा। जब हम सब खाबे छोड़ देबे तो कुल जौन मछली, मुर्गा, जौन कुल पैदा होत है, कुल ऐसे मर के गंधइहीं, रस्ता चलबा तो ऐसे नेकुला दबाए के चलबे। बहुत बढ़िया। अब वही बात ना कि जब कुछ जानकारी होए तब तो तोहें पता होए। अरे खाए बिना बहुत कुछ बाटेन। हम सब इंसान है, जानवर न होई। अपने जीभ के थोड़ा स्वाद बिना केहू के जीव लेबे, ई बतावा कौन कितना बड़ा पाप होता है? का हो, जीव हम सब लेत हई, हम सब ओके मरा हुआ बनई के खाली खात हई, जीव तो लेत जौन काट काट ही देता। जौन काट के देत बने, हाँ। ओका उतना पाप न लागे। बनोत केका बिना? तोहई बिना बनोत, पेटे में केकरे जात बा? तोहरे जात बा। जितना ऊ पाप के भागीदारी बा, उसी ज्यादा भागीदारी आप लेत है पाप, समझे? सुन ले, अब बोलता कस ना तो हम। चलते आवे, चली भाई, का तू उनके चक्कर में पड़ा, वो न खाए न पिए, का जाने वो सब आज जौन भाई का चीज है वही। चला आओ चली, हम तू काली से लग जाए सावन जौन भाई एक महीना न मिले। सही कहे, बंदर क्या जाने अदरक का स्वाद, नहीं का मालूम कितना विटामिन हमें मिलत है। जब ऐसे नोचे, वैसे नोचे, कितना अरे। फिर ए पनौती आदमी है यार, कतौ जाए लगत जाई ना तो रास्ता में खड़ा रहत है लेक्चर देवे बिना। तो एक काम कर, इहो कहे, भगवानों को तो फिर दिखावटी बिना का करे, एक महीना बिना पूजा पाठ, उहो का करे, छोड़ दो, उहो सावनो खाना। बात तो सही है। जब तोहार से कितना ही जीव जहाँ 18 हाथ के बाढ़ में बिना खाए मरा जात है मटन चिकन, तो फिर सावनो खाना का करे छोड़त है? इनहू के बतिया है जगह सही में भैया। हैं? ऐसे एगो सही कहत हन, जब खाता ही है तो खाली एक दिन छोड़े से का मिले? सही बात है यार। साल में जब खाता ही है तो एक महीना छोड़ दे, का भगवान तोरे पर बड़ा खुश हो जाएंगे? भगवान तो ऐसे खुश है, मैं सब पर रोज मिले तो रोज खात है। चला, चला। हाँ, चला भाई, जाना खावा। ए भैया, भैया, एक मिनट, सुने जा। भागा न होटलवा भाग जाता है ना, तू सब कतौ भाग जाता है, समझे? हाँ। जौन खाई जात है महाराज, हम यही नाते बतावत ही कि हमहू एक हिंदू है और सनातन धर्म के माने वाला है और वापस सब हिंदू ही है। हाँ। समझ गया? यही नाते बतावत ही, भाई पटीदार रहत गया, पड़ोसी रहत गया, जौन काट के खात जात है, बांटत बाटे, जैसे जैसे ओकर मुड़िया रेतात है, जैसे ओकर हथवा गोड़वा रेतात है, जितना दर्द ओका होत है ना, एकर कई गुना जब तू सब ऊपर जाबा ना, तो तोहू सबके जवाब दे करे, वैसे तोहू सब रेता जाबा, समझे? एक एक अंग रेताए, खौलतई कराही में जिंदई डार देइहैं बोटी के साथ, समझे? हाँ भैया। हाँ। मतलब ऐसा में सब संगे होए का? कलयुग है, यहाँ जवन करबा भैया, कुल भरे के पड़े, ऊपर जाए कुल के जवाब दे के पड़े। जवन जवन करत है ना, एक ठे मने किरौना मारत है, तो उहू के बिना भगवान लिख के रखत हन कि किरौना मारे बे, कैसे मारे, ओका वैसे तोहू तड़पाइए। भाई, समझे? भैया, आज के बाद बंद। कुछ नहीं खाएंगे हम लोग, शुद्ध शाकाहारी सात्विक भोजन करेंगे। एक बात बतावा, का शाकाहारी में टेस्टी और का स्वादिष्ट भोजन ना होता है? बहुत होत भैया, बहुत होत। धन्य भाई साहब। 56 तरह के भोजन और शाकाहारी जैसा कोई भोजन ही नहीं। आज आपसे हम लोगों को बहुत बड़ा ज्ञान मिला। आज से हम लोग एकदम बंद कर देंगे। इसी बात पे चाय और नमकीन, चलो मीठा हम यही खाते पीते हैं। अरे चाय का राजू है, दावा हम पकौड़ी छान हाँ, चलिए। चलो। चलिए, चलो चलिए, महाराज। चलिए भाई, चलिए। चलो राजू है, तू सब छोड़ा नॉनवेज फानवेज, कहाँ ही नॉनवेज चक्कर पड़ा, शाकाहारी।